अरे चाचा, ई तू कहाँ बैठे हो? कहाँ का? हवाई जहाज मा बैठे हन, और कहाँ? अरे चाचा, हमरे कहे के मतलब ई है कि तू गलत सीट पा बैठे हो, ई सीट हमार है। ई तोहार सीट हुए? हम्मे तो प्लास्टिक के सीट लागत है ई। ऐसन है चाचा कि मजाक ना करो, हम पूरे एक महीना पहिले बुक किए रहन ई खिड़की वाली सीट। अरे भाई, तो हम तो पहिले आए रहन तो बैठ गएन, तो तू पहिले होते हो तो तू बैठ जाते हो। अरे चाचा, ई हवाई जहाज हुए, बस नाई कि पहिले होते हो तो पहिले बैठ लेते हो। भैया, हम मानेन ई जहाज हुए, लेकिन एकर ड्राइवर कल्लू कंडक्टर हैं, तो वही के नाते एकर हिसाब किताब पूरा बसे वाला है। हे चाचा, हम्मे ज्यादा नौटंकी ना सिखाओ, ई हमार सीट हुए। हम कुछ नाई जानित है चाचा, हम्मे जौन है हमार खिड़की वाली सीट दइ दियो, वहाँ से तू उठ जाओ। अरे भैया, तू काहे नहीं मनते हो? हम्मे हरदम उल्टी आवत है, यही के नाते खिड़की वाली सीट पर हम बैठा हन। अरे यार चाचा, तू आदमी हो कि पैजामा? हवाई जहाज मा खिड़की नाई खुलत है, तब तू उल्टी बहरे कैसे करबो? अरे भैया, तो हम कौन खिड़की तोड़े देत है? ऐसन है चाचा, चाहे खिड़की तोड़ो और चाहे ना तोड़ो, लेकिन हमरी सीट छोड़ो। अरे भैया, परेशान ना हो, तब तक यह बगल वाली सीट पर बैठ लियो और अब्बे आगे चल के अगले स्टेशन पर बदल लियो। ठीक है, ठीक है, बैठ तो जाइत हन, लेकिन अब्बे बदल लियो। ठीक है, ठीक है, लियो, बैठ गए। अरे पट्टी ले लो पट्टी, खस्ता गरम पट्टी ले लो पट्टी, मकइया रामदाने वाले पट्टी ले लो पट्टी, पट्टी ले लो, लइया रामदाने वाले पट्टी ले लो पट्टी, ताजा ताजा पट्टी ले लो, गरमा गरम पट्टी। अरे भैया, ई तू काव बेचत हो? पट्टी बेचित हन, खाए को तो खाए लियो। टट्टी? टट्टी कब से लोग खाए लागे? अरे यार भैया, तू एकदम भौंचटे हो का? टट्टी नाई, पट्टी बेचित हन, पट्टी, जौन गुड़ के बनत है। तो कैसे दिहो भैया? कैसे का भैया, तौल के बेचित हन। अरे भैया, हमार कहे के मतलब है कि कई रुपया मा है? छोटा पैकेट 40 रुपए का है और बड़ा पैकेट 70 रुपए का है। कई पैकेट निकाल के दी? अरे यार भैया, कौनो नाई चाही, पैसा एक्को नाई है। पैसा ना है तो फालतू मा काहे हमार टाइम खराब करत हो? जितना तबहीने से हम बहस करित हन, इतना अगर बहस और अगवा किए होई तो इतने मा तो हम 50-60 रुपया कमाई लेतेन। अच्छा भैया, एक बात बताओ, तू कितना कमाई लेत हो एक महीना मा? अरे यार चाचा, तू कमाई के ना पूछो, कम से कम 6-7 हजार रुपया तो हम कमाई लेत हन। पूरे महीने मा? अरे चाचा, महीने मा नाई, एक दिन मा। और तो और कौनो दिक्कत परेशानी हइये ना है, खाली मूड़े पे टोकरी उठाए लियो और जौन है घुसरी जाओ कौनो बोगी मा, कौनो कंपार्टमेंट मा घुसरी जाओ और कम से कम 500-600 रुपया तो तुरंते 10 मिनटों में बिकाई जात है, कौनो परेशानी नाई है। कौनो दिक्कत परेशानी है ही नहीं चाचा, जब मन कहे तब बेचो, और बकिया नाई मन कहा तो चार छाला उंडे तो रखे न, वह सब तो दिन भर बेचते हैं, कौनो परेशानी नाई है। अच्छा, तब तो बढ़िया है भैया, लेकिन ई कुल माल मटेरियल तुहीं सब बनावत हो? नाई नाई चाचा, हमार छोटी सी एक ठो 10,000 स्क्वायर फीट मा एक ठो फैक्ट्री है, वहीं सब कुल बनत है, कुल माल मटेरियल। अच्छा भैया, तब हमहू का बनाए के सिखाई दियो, हमहू फैक्ट्री खोल लेबे। हं, अमीर आदमी देखिन नाई कि लार टपकावे के शुरू कइ दिहिन। अरे पट्टी ले लो पट्टी, लइया रामदाने वाले पट्टी ले लो पट्टी, ताजा गरम ताजा गरम पट्टी ले लो पट्टी। ई का बे चाचा, खिसियाई गयो? पट्टिया वाला इतना बुरा बेइज्जत कइ दिस तुहे मने, और तू शांति से बैठा हो। जाए के ओकर पट्टी ओट्टी छोड़ के प्लेन से बहाई देक चाही, ओका वहीं भरी वरी के ससुर के नाती का। का करी बच्चा, अब बुढ़ापा आइ गए, हड्डी मा उद्दम नाई रहि गए, नहीं तो यहीं एन्ने मार के अब हम लोटाई देत। हम्मे जनते नाई हुए। यात्रीगण ध्यान दें, अपनी सीट बेल्ट लगा लें और फ्लाइट जो है टेक ऑफ करने वाली है। ई काव कहत है बच्चा, बेल्ट तो हम नाई लगाए का हन, तो काव लगाई लिए? अरे चाचा, तू समझ नाई पावत हो, बेल्ट पूछत नाई है वह, वह कहत हैं अपने सीटिया से बेल्टवा अटैच कइ लो, प्लेनवा रुके वाली ही, तो अब करासे जाई तो मुँह खड़े गिरेउ ना, यही के नाते कहत हैं बेल्ट सीट लगाई लो। अच्छा अच्छा भैया, हमार तो जानकारी ना है, पहली बाजी आज यह प्लेन मा बैठे हन, तब का पता हम्मे। तबही ना जब जहाजिया उड़ा है तो ऐसन लागत रहा कि बड़के झलुआ बैठा हन, सन्न से होई गए। अब से उतरत है तो लाओ बांध ली, नहीं कहूँ मुँह खड़े गिरी, मुँहा वहाँ फाट जाई दादा। क्या बोल रहे हैं चाचा, आज आप पहली बार यात्रा कर रहे हैं फ्लाइट का? हम लोगों का तो रोज का यही काम है, सुबह जाते हैं मुंबई और शाम को आते हैं, सुबह जाते हैं शाम को आते हैं, तो हम लोगों का जो है हैबिट पड़ गया है, हम लोग बेल्ट लगाएं और चाहे ना लगाएं, कोई दिक्कत नहीं है। हे भइया, हमरे लोग कहाँ पहुँच गए? मुंबई आइ गए? हाँ, हाँ भाई साहब, मुंबई आ गया, मुंबई आ गया।